बहिनी, अतवारे के दिने तो और नाई फुर्सत मिलत। अबहिन एतना लीपेन है, लादी भर कपड़ा भी है यही टब में, वका छाँटे के बाय, मूड़ मीजे के बाय। अबहिन दतुइन कुल्ला नाई के पाएन, कामे का गई गोरू बछरू में। हम कहेन लीप लिए पहिले ही, बड़हन काम रहा, खतम होइ जात। अबहिन खेते में जाए के बा सहादा काटे, कहेन सितिया झरी जाए तब जाई। जरे जाए काम नाई वरात। अरे सुनती है वो? का हुआ, ये लीपत है, का सुनावत है, सुनाओ। अरे कहेन का करती है वो? अरे बाहर चलो, बाहर चलो, बहू खाई जाई, बाहर चलो। तारे जान नहीं पड़ता बा कि लीपे है, यही माँ खड़ा होई गए है। बहरिया झुरो करिया नहीं खड़ा हो पावत है, तब से मर मर लीपत है, यही माँ खड़ा होई को उखारी देबो। अरे निचवा नाई ताकेन। नहीं, नहीं, निचवा का करे तकबो, ऊपरे ऊपरे ताको। अरे तू तो गुस्साई गए है वो। नहीं गुस्साई ना, एक के बाद एक काम लाइन लाग बा, अभी दतुन कुल लगे के चाह पानी नहीं पिए है। कहो, कहो, कहे आ हो, कहो। अरे ये कहे आ रहे हैं कि आज बच्ची आवत ही पहुनक लइके। का करे वही आवत ही? का करे आवत ही? अरे घूमे टहरे आवत ही, और का करे आवत ही? अरे आवत ही तो अपने चली आवे, का करे पहुनक लइके आवत ही? अइहे हम खुदे में खुदा करे रही हैं। अरे अब हम पूछ ली उनसे कि का करे वन्हा लइके आवत ही है वो? आवत ही हमार नरक रही है, और कै रोज रही हैं? ऐसन ऐसन बात पूछत ही, मोका का मालूम कै रोज रही हैं? पूछ ली का फोन पे कै रोज रहबो? अरे पूछे आ रहे हैं कि बिस्कुट उस्कुट बाय कि नहीं, नमकीन उमकीन, चीनी चायपत्ती, चाह बहुत पियत ही ना, तो बाय ना हुआ तो बताए दो, ले आई, कुछ मिठाई ले लिए पानी वानी पिए का। जाते हो लौटे हो नहीं, चाहे मिठाई ले आओ, चाहे लड्डू पेड़ा ले आओ। हमरे नैहर के मनई अइहें तो बिस्कुटो नहीं पूछी, अपन बहिन बहनोई आवत हैं तो कैसे मिठाई सूझत बाटे। भाई देखो, करकच ना करो, इतने दिन पे तो हमार बहिन ही आवती बा, दो चार रोज रही, कहूँ बनवास लिए ना आवती बा। दो चार रोज? अबहिन तो तू कहत रहो कि हमें नाय मालूम बा कै रोज रही हैं। अरे भौजी, घर लीपत हियो? अरे बच्ची, आई गयू, बड़े हाली आई गयू, फोनवा किए रहे तो कहाँ रही हुए? तोहर भैया जात रही मिठाई उठाई आने, अभी लायू नहीं पाइन, तारे सब पहुँच ही गयो। अरे भौजी, चौराहे पर से तो फोनवा किए रहे ना। और गवैया कहो हाल चाल, कैसे आयो? फोन करे के रहा, पैदल आया हो, जातिन साइकिल से ले आए लौतिन। कोई बात नहीं, हम लोग चले आए आराम से पैदल ही। बच्ची कक्को आखिर फोन के बतावे के रहा है कि पहुँच गए, हम चला आए हुए। हम तो कहीं अभी दूरे है, वो खाली फोन के बतावत है, वो नहीं हम चौराहा तो आई गए हुए। अरे भैया, हमरे सब पहुँचे ही वाले रहन, कहन का तुम्हें परेशान करी, अपन चली आयन। अरे अब काव खड़ा होई के टुकुर टुकुर ताकत हो, गोही ले नहीं चलते हो, घर में बैठाओ, वहीं हालचाल पूछो तो पहले बैठाओ। चलो बच्ची चलो, तू बैठो, हम आवत है हथवा हथवा धोई के। तुम दोनों लोग नमस्ते नहीं कर पा रहे हो? मामी नमस्ते, मामी नमस्ते। अरे नमस्ते नमस्ते भाई चुन्नू मुन्नू। मामी हमार चुन्नी मुन्नी नाव नाई हो, हमार नाव हो सलोनी। मामी हमार नाव हो टिंकू। अरे हम नउआ जानी थे भैया, अरे हम ऐसे दुलार में कहत रहने। मामा नमस्ते, मामा नमस्ते। अरे नमस्ते नमस्ते भाई, इतना बड़वार होइ गए लड़के, बड़े दिन बाद आइन ना। अच्छा खड़ा होई के ही बतुआबे करबो, ले चलो बैठाओ घरा में, हम पनिया लेके आवत हई। अब रहे दो मिठाई उठाई, संझक लायो, जौन बाय घर में तौन दई दी, पानी वानी पिए। आओ चल बच्ची चली घर, हम गौहियों को लाई लो, लड़कन आओ चली।